जब आए रहिन कहाँ कि अरे हो अम्मा, कब आउबू, हमरे मटिमंगरा है। अब बिटिया हमार बाटे, ये चुड़िया हमार यहीं से दू ठे फूट गई रही। हम कहा एका उतार के फिर से दूसर चढ़ाई लेई। बिटिया बाटे अपन घर दुआर देखे, जाबै चार दिन अपन रहबै उनके हियाँ। कहाँ बहिन जल्दी ही आए, का बताई। जौने कामे काजे के मारे हम जाए नाई पाइत, घर दुआर छोड़ के कैसे जाई, केकरे भरोसे? बिटिया जना आए गई बे, बेचारी रच के दोहास बाटई है। ये बहिनी ते हमरे वो हैं समधिन। हेलो, बापा रे, सुनाबे न करे। हेलो। हाँ भक्तिन, और बतावा? हाँ समधिन, राम राम। राम राम भक्तिन, का करत हू? काउ करी समधिन, अब काउ बताई तोहई हम काउ करत ही? हाँ, हाँ। आपन बतावा, हमार जिन पूछा। अरे बहिन, हमें आपन का बताई, जवइया रहे तनी एक रिश्तेदारी जानू। हाँ। फोन आए रहा, त जवइया रहे रिश्तेदारी थे, ये कुल पहिरत ओढ़त रहे। हम कहा, बिटिया बाटे अपन घर दुआर देखे, रच के हम जाई चार दिन, कहाँ फुआ रच के जल्दी आऊ तनी, हाँ, रच के काम काज तू पुरानी हऊ, कुल जानत हो। हम कहा, चला अच्छा आउब, बिट्टी बाटे घर दुआर देखे। आइए समधिन। हाँ? कहिया जाए के बाटे तोहई? ए भक्तिन, आ जाए जवइया रहे। आई हो मैया, ई का कहत हऊ? का भा भक्तिन? ई कहत रहे ना। हाँ। हमें बड़ा होत बा दिक्कत, देखा आइ गे ठंडी के दिन। हाँ, हाँ। अब तो हम सोचत रहे पतोहिया के विदाई कइ देतू तो बढ़िया रहा है आज। ए बहिन, अब काउ कही, तोहार त कुल काम काज निपटइ गया बाटे, जानू रहइ देतू, अबइ त कइ दिना आएन भा, चार दिना आएन भा बाटइ है। नहीं समधिन, ऐसे जिन कहा, अब देखा जब से पतोह लियाइ लिहे अपने घरे ना, हाँ, हाँ। आदत गब कुल छूट जानू। हाँ, हाँ। अब पतोह बिना हमार घर दुआर देखा नीक लागत नाई। हाँ बहिन, उ तो हबइ किया, जब कुल छूट छाट जात काम धंधा ना बहिन, त हिम्मत नाई पुरवत जानू। त हमार काम आना, हम आवत है, हमार पतोह विदा कइ दे। ए बहिनी, भक्तिन कहत रहे कुछ दिना बहिन अवर रुक जातू। अब देखा, अब काउ कही, हमार मजबूरी तू समझा। हाँ। अब कई दिन तू रोकबू अपनी यहाँ, आज नाहीं काल आवे देबू, काल नाहीं तो परसों आवे देबू। हाँ, भक्तिन। अरे भक्तिन बहिन, उ तो जनता ही हऊ न, चाउर धई जात भात नाई। कुमार बिटिया भले मनई राखे रहत, लेकिन बियाही बिटिया नाई केउ राखत जानू। हाँ, तो बतिया तो सही बे, जब कुंवार रहिन तो तोहार रहिन, तब? अब बियह गइन तो हमार होई गइन। हाँ भक्तिन, ठीक है कहत हू बहिन, तब कैसे हम नेवतवा तब छोड़ देई? अब देखा, नेवतवा छोड़ देबू त कवन मार तोहरे बियाह करे के बाटे कि न करबू तो तोहरे केहू न आई। हाँ बहिन, इहो बतिया ठीक है कहत हू, अब का करी, बड़ा वो सभे आशा के रहन कि फुआ आइहीं। जाए दे, कह दे हमरे बिटिया के विदाई बाटे। अब आपन देखा जाए कि दुनिया के देखबू। हाँ, ई बतिया ठीक है कहत हू भक्तिन। चला ठीक बा तब। अब ई कहत रहे ना। हाँ। ज्यादा कुछ के चक्कर में पारू जिन, ताम झाम। अरे बहिन, अब बिटिया हईन, अब काउ कही, अब ताबक तोर में कहत हू, हम कुछ इंतजाम केहे नाई है, हमरे बिटिया के ताना मेहना जिन दिहू। अरे पागल हउ का ए समधिन? हाँ। का ताना मेहनी मारब, हमें भगवान का चीज के कमी दिहे हैं? अरे बिटिया के खेल लुगरी पहिरइबू कि ना पहिरइबू? हाँ, उ तो बिट्टी लुगरी पहिन के त जाबइ करे, जवन हमरे बाटे ओढ़ना कपड़ा। जैसे बहिन सास ननद होथिन त ताना मेहना करथिन, "अरे तै का पाए रहे नैहरे, अरे छोछरे घरे के है," ऐसन वैसन बहिन कुल कहथिन बोलथिन। हम उ सास देखा न होई समधिन, हमार पतोह तू विदा कइ दे, ठे लुगरी पहिराए के हम आवत है तत्काल लियाई आई, हमें तोहार दिहा धन चाहे न। चला ठीक बाटे, तब कौनो बात नाई बा। अउ हम रुकब न, तत्काल आइब, तुरंत उहाँ से निकलब, तैयार है किहे रहू। चला ठीक बा। अच्छा, तब बहिन हमरे बिटिया के ताना मेहना दियो जिन, हम कुछ देत नाई, हमरे कुछ इंतजाम नाई बा। आ तुहूँ बाटू पागल, भगवान के दिया हमरे कुल भरा बा, केथा ताना मेहनी मारब? चला ठीक बा, अच्छा तब। खाली तैयारी बनाए रहू, हम आई, हमार पतोह निकाल दू घरे में से। चला ठीक बाटे। हाँ, तब का करी, रखी? ठीक बा बहिन, रखा। अब कहत रहे कि नेवतवा हम कई लेई, तब तक त रहइ देतू, अब नाई मानत हऊ, तब का करी? नहीं समधिन जिन रोका, हम ना आज गाड़ी कइ लिहे है, ई ड्राइवर कहत रहन ना हाँ। कि हम खाली न रहबै एकरे बाद से। तो हम कहे, "ए भैया, हमार पतोहिए लियाए दे, तोहार जहाँ मन कहे तब जा।" चला ठीक बा बहिनी, जब तोहर एतना अकाज बाटे तब कौनो बात ना, अब लियाए जा। बहिन, बोआई वाई होई गई? बोआई होई गई, अब जान ले, कुल होई गई, अब भराई आइ गई बाटे। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक। कहे पतोहिया आ जाते, अच्छी घर दुआरवा में रहा था ना, तो हम तनी बहरवा डोल डाल लेइत है। हाँ, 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 उ तो हवई की है। तो इहे एक मारी और का, अब जानत हऊ, जब बिटिया पतोह घरे में रह रहा थी न, तब अकेले नीक ना लागत। चला बहिन, ठीक बा, कौनो बात ना बाटइ है। अब का करी, बिटिया रच के हमारे आशा रही, अब बिटिया चली जाए, जान ल बहिनी, एकदम बन्हुआ होइ जाबइ। अब का करबू ए समधिन, देखा तोहरे बात नाई बा, बिटिया पराया धन होथिन। अब देखा हमरे रही न, हाँ। अपने अपने घरे होई गईन, तब का करी बहिनी, मार करी कि नाही हमार बिटिया बिदा कई दे? नाही बहिनी, दूसरे में कवन जोर बाटे बतावा? उहई बतिया, अपने अपने राजे सोहागे अपने घरे रहें, उहई बड़ी बात बा। तब का? चलो ठीक बा, बड़ा टाइम होइ जाए बतियावे में, और ड्राइवर हमें बहकाए देंगे जानू। चला बहिन, ठीक बाटे तब, चला। हाँ, रखा। तैयारी करे रहा, हम तुरंतै आई। ठीक बा बहिनिया, ठीक बाटे। ठीक बा, अच्छा रखत है। चला बहिन, भक्तिन बहिन, पा लागी। राम राम समधिन, राम। हाँ, राम। काहे के जवन है पायलगी करत। अरे बहिन, तू बेटवा वाली हऊ, तब जानत हू हम बिटिया वाली है, तब अब अरे, तो ओसे का होत है, बेटवा के माई, बिटिया के माई, देखा, जब जमाना रहा, तब रहा, समधिन। हाँ, बहिन, उ तो हवई की है। अब देखा, हम मान सम्मान करे, चाहे बिटिया वाला होए, चाहे बेटवा वाला होए। हाँ, बहिन, उ तो समझ सोच के चला चाहे हो। चला, ठीक। ठीक बाटे। ठीक बा, बहिन। तैयार करा, आवत है। ठीक बहिन, रखा, अच्छा। बतावा ला, अब ये ताबक तोर में तोरई लागिन ऊखी कि नाई, बतावा हम का करी अब, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत बा, आय? अब ये कहत हईन केहू कुछ कहे न, आय? अरे बिटिया हईन, सास ननद होथिन, तुरंत ताना मेहना करई लागत हिन। अरे तू ना कहबो तोहार कई पतोह कहे, कई पतोह कहे, गाँव देश कहे, अरे का ये सब छुछमाछर रहीन, महतारी रही, कवन कहे के भौजाई रही, वैसे विदा कइ दिहिन। बतावा हम का करी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत। चली देखी बिटिया बस कुछ समझी सोची, न राने परोसे एक जनी बाइन रच के बहिन ओनहु से पूछ ले। अब जाए नेवती नेवता उनकर बेड़ के मड़ाए जाए। चली हम देखी, अरे राम हो। आवा ड्राइवर, हाली हाली आवा। चला हो। अरे गड़िया ले ले आवता दुआरवा ले। अच्छा, मतलब गड़िया हमार साइकिल है, कन्हवा लादे ले चलाई तोहरे दुआरवा। अरे लड़की निसारे खबर नाई नौकर ऐसी घुमा के चले है चला आवा। अरे लड़की निकाले के गाड़ी यहाँ तक मंगवावे चलत रहा तो प्रधान से कही कि रोडवा बनवाई दे तू। चली है तोहार लड़की निकला तो। आवा, आवा। सब तो घुरेस देत है, यहाँ लियावे खुद पैसा ले बताओ से। हाँ, कहाँ, कहाँ घुरेसे है? नाही, हम ना देखे है। इतना का गली रहा, वो घुरेस ले चला गया। अच्छा, और कत्तो ना घुस रहा? नाही, और कहाँ घुरेस बा? ए बहिन जानू। का दीदी? तोहई यही बदे बोलाए है। हाँ। हमरे समधिन फोन केहे रहिन। हाँ। जवइया रहे बहिनी नैहरे जानो, नेवता रहा है। तो आई चली जा तू कहीं ने। ए बहिनी कैसे जाई जानो, हमरे जौन समधिन में आइन। हाँ। फोन कइ दिहिन है। हाँ। ए बिट्टी के लिया जाए बदे, विदाई बदे। आजे तत्काल है? अरे बहिनी लाख कहे, हे बहिन रहाई दे चार दिन, तब ना रे हो जाई, हम नेवतवा कइ के चली आई, तब लियाई के जा। ए भैया, जैसे ऊखी किनाए तोड़ के धइ दीन हमरे समधिन, जानो। हाँ। तब तुहै बहिनी बताओ, कैसे हम का करी? कुछ जरे जुहाए नाई है बहिनी, कैसे हम विदा करी? ए दीदी, हाँ? तत्काले तैयारी बनाइन है? तत्काले कहत है, हम कहे को हो समधिन। हाँ। देवरान जेठानी हैं, ताना मेहना करही कि अरे हो, छुछे थरे घरे खाइन का, कुछ लइ दइ के नाई आई हैं, हाँ? कहे केहू न कहे, हमरे कुल भरा गजब। अब कहे हैं न? कहे हैं। हाँ, त कहे हैं त तोहे करे का बाटे? जैसे कहे हैं, वैसे विदा कइ दहु, जानू? ये बहिनी, अब कहत हऊ तो हऊ, हमरे समधिनियो कही नहीं है, लेकिन अब अपना से लाज लागत, हम काउ कही बहिनी, कौनो उपाय तू अच्छे से बतावा। अब ए दीदी हो, हाँ? अब उपाय का बताई? हाँ। अब चार दिन आगे कहे होतेन, उहई ने। त मनई दौरी लियाए होतै, हाँ। लेड़ुआ ढूढ़ी बान्हे होतै, नाहीं तो दू ठे झपिया भराए होतै, साड़ी धोती चट्ठे लेहे होतै। और का? जब तत्काल में कहत हन त कई का जाए बतावा? हैं? जानतू ना आए, ओ ना सोचत हन कि हम बेटवा वाली है, तो तोहू बिटिया वाली बना, जैसे कहीं वैसे निकाल दे। कहे नहीं? कहे त हई बहिनी, है हमरे बिटिया के ताना मेहना करई तब। ताना मेहना करी है, त हमसे है ने चढ़ जाबे ऊपर। एकर का मतलब है, बेटवा वाली है ते? ठीक बाटे, कौनो बात बिट्टी तैयार करावा, अब्बे आवथिन का? बिट्टी गई रही मंदिरवा पे, जानो, ये साड़ी बाटे, हम कहा ये साड़ी, हे बिट्टी, बैठो, बैठो, बैठो। समधिन, बैठा, बैठा, समधिन। बैठा, बैठा, बैठा। बैठा बहिन। बैठा, बैठा दीदी, तू बतिया, हम ताई पाई ओई लेताई। अरे नाही बहिनी, पानी उनी जिन लियावा। बैठा भैया, बैठा। और ठंडी बहुत देखत हऊ परत है, और जड़ाई जाब हम। जल्दी, जितनी जल्दी हो, उतनी जल्दी निसार दा। तब समधिन पानी ना पीबू? नाही, पानी ना पियब। देखा तो हीरोइन बन के आए न। जानो समधिन, हम पानी वानी ना पियब, हमार पतोह निसारा, लेके जाई, संझा है, ठंडी लगत है बहुत तेज। ए दीदी, इतना घोड़ा सवार करके आए हैं तो निकाला, जल्दी करा, विदाई करा। हाँ, जितना जल्दी करा, उतना जल्दी लेके जाब हम। कहे हो तो समधिन वहीं पहुँचवाए देहे होइत तनी खर। ना, हम ड्राइवर लेके आए हैं अपन। बताए होतू तो रोडवा पे ले खड़ी रही होइत, इतना तोहे तंत लाग होत समधिन हो। अरे साँझ होइ गया है समधिन, साँझ देखत ना हो? आई और सवेरे आई होतू तब। अरे तो जनता हो और काम हो का, नहीं के लिए रहल। एके बात कही, नाराज तो न होबू? नाही, नाराज ना हो। नाही नाराज होइ सकत हो, बिटिया के माई ना बोलत बाटे, काकी बोलत बाटे। हाँ, हाँ, ठीक है, बतावा का। जैसे हमार कहे के मतलब ई बा कि बिटियो के विदाई होत बा झटपट में। हाँ, चौधराइन, बतावा। अब केतनो ना तो बिटिया बहिन घरे से ओइसे ना जातिन। अब हम कहाँ जाइत, हम सही मेहरारू, मेहरारू। अब जानत हऊ। सुना चौधराइन, हमरे केथऊ कमी ना है, तोहरे देश हमरे ना होए। तो चला ठीक बा, उहे बात पक्की रहे के चाहे। पक्की रहे, कुछ कहे ना। मेहना जिन देवाऊ। नहीं, जब कभो दे ताना मेहना तो बताए, हम गाँव पुरुष दे तो हम सही लेब। हाँ, तो उहे चीज है, जैसे हमरे भइयो चला गन, हमरे ओनहु चला गन, सभे गएन कमाए, वही बियाह गवन कई के, तब से तोहे विदाई लग गई, तो लिया जा भाई, लेकिन कौनो कहू कौनो दिक्कत ना, तू चला दीदी, निकाल जा, करा। चला। ना रात हो जाए तो हमरे देखा अथुआ होला, अनहरी धइले रहा। होत का दीदी? हाँ। अच्छा। ओ हे, हे। हाँ? तो हमें सुबेर में, हे ड्राइवर चला, ड्राइवर चला, कुछ महकत वहकत ना, कुछ बना ना आई बाटे। पेट धोई गया है का? का खाबा, कटहर? अरे कटहर कहाँ, आजकल कटहर मिली? जानत हूँ, आओ, आओ, झर, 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 झर कराई लगू। हमार मेहरारू हत खे, काली के पनीर बनाए रहे और रोटी बनावत रही, कहत रही कि हाथ का हो। अच्छा, ई बतावा, खड़े गोड़े आया है और दन से हम पानी ना पिए, तोहरा पेटे में जैसे चूहा कूदैला, खाए ना रहे का रतिया के? तब बताऊ हमें कि खाए हो कि मत आए, तब तक नहीं चला हो, चला। हाँ, चला, हम चलत ही अपने विदा करावे। और जानत हो, खाए ना है, पेटवा कब्बे के ऐंठत बाटे। हाँ? इतनी मिर्ची, अच्छे कुल पैसा बचाए, का कर? अरे जल्दी करा, देखा तू ड्राइवर घोड़ा खड़ा है। का कहू? का खड़ा बा? अरे घोड़ा खड़ा करा है, और का खड़ा है? और को? हमारे गाड़ी घोड़ा कहत हो? हाँ, तो और का कही? चला बिट्टी, दीदी चला। अरे बिटिया, अरे बिटिया, बिटिया। कौने माई के बोलइबो मोरे रने? अब कौने काकी के बोलइबो मोरे बिटिया? अरे पागल है के नहीं रे मारतिया। अरे मोरे माई। अरे बिटिया, ओ बिटिया। माई के देखे के, माई के कैसे बिसरइबो मोरे रनिया। अरे मोरे बिटिया। अरे बिटिया, ओ बिटिया। अरे बिटिया, ओ बिटिया। अब कौने माई के बोलइबो मोरे रनिया? अब कौने काकी के बोलइबो मोरे बिटिया? वो तो हमहू अपन अरे मोरे बिटिया, हम माई का सुधिया जिन भुलाऊ हमरे बिटिया। अब तोरे बिना काकी से के झगड़वा करे हमरी बिटिया? आ तोरे बिना गौवा भर के घूमे मोरी बिटिया? रानी के जाते मोरे गौवा सुना होई जाए मोरे मैया। मोरे, मोरे बिटिया। अब कौने माई के बोलइबो हमरे बिटिया? ए चौधराइन, रोवा जिन, विदा करा तो लड़की है, कहा के बिहान फेर अइबे करिहैं। अरे मोरे बिटिया, तोरे बिना घरवा हमर अरे जल्दी खाली होई जाए। अरे कहे चुप रहा ए चौधराइन। मोरे बिटिया। अरे चुप रहा, लड़कियन विदा करा फिर। अरे चुप रहा चौधराइन, चुप रहा। अरे समधिन हो समधिन, तू हमरे बिटियवा उठा के लेके जात बाटू समधिन। अब शादी बियाह होल का करबू, तोहरे घर रहिहैं, हमरो घरवा कुछ देखिहैं। देखा, बहुत, बहुत विदाई कराए है, होत रहत है। घबरा मत, चुप रहा, चुप रहा। जल्दी करावा, लेट हो चला, जल्दी करा, धरा, धरा, चिल्लात है। अपने करेजा का टुकड़वा तोहई देतई बाटी मोरी समधिनी। चला, उ सब देला, चला, चुप रहा, चला लेके। माई के बोलइबो। चल, जल्दी करा, नहीं गाड़ी हो जाए, हैरान हो जाई। का सुधिया जिन भुलाओ मोरी बिटिया। अरे चुप रहा तू, तहार मुड़ पिराए जाए, काजर पोछाए जाए, जिन रोवा, चला। पूरैया गौवा का खबरिया ले आवत रहू मोरी बिटिया। चला, चला, चुप रहा, चला, चल, जल्दी जा, चुप रहा, चुप रहा, चला। चलो बिटिया। अरे समधिन, बिटिया का बक्सवा तो ले ले तू। आई हे दीदी, चुप रहा तू। बिटिया रोवत ही नाहीं बा, हम ही तो ही रोवत है। समधिनियो कहे कि माई रोवत है खाली। बिटिया ना, चुप रहा। अरे पैसा दे देबा और का दे दे? चल, चल। चलिए, हम चल। उठा ला, उठा ले, का हमरे बिटिया बक्सवा जिन छोड़त जा। का का भरे बात है दुल्हनिया? अरे बिटिया, चला तनी आपन खियाल रखू, तनी खाए पिए जाऊ। हाँ, पहुना से कह के ना बड़ी कमजोर होइ गई बाटू। आई 4 किलो काजू, 4 किलो बादाम मंगा के धइलू बक्से में, एक एक मुट्ठी निकाल के खाए लेवा किहू सबेरे सबेरे। हाँ? ए बेटी रे, जाने, सबेरे जिन उठा दियो। हाँ, ठंडी हो गई। 10-11 बजे उठू। नहीं। बूढ़ा के घर जला के बनाई। हाँ, नहीं तो भले मार दे ठंडी पाला त चले, लूज लंगड़ होके बैठे, के काम दे? बिटिया, सासू के कहा मानू? हाँ? अगर बुढ़िया कायदे से रहे, त कायदे से रहू, और नहीं एके पिटना धरे रहू, चार पिटना लगाई देवा करू, हाँ? ऐसे हम तोहरे बाबू कैसे लतियावत रहे। हाँ, तब आई तिम रहबे करथिन, हाँ? समझ बूझ के रहू, आपन खियाल रखू। चला, आ ड्राइवरवा नदी गाड़ा रोडवा पे गड़िया छोड़ के उहाँ लगाई देस, यहाँ दुआरे रोड छोड़ देस, बतावा। भैया गाड़ू और मारत है, नाई कि ले जाए रच के लम्बे लगाए। बिटिया हो, जौन बात कहे ना, ओके खियाल रखू। पहुना से कह दू ना, 4 किलो काजू, 4 किलो बादाम पठाई दे, हाँ? हाँ, बिटिया। सबेरे एक एक मुट्ठी झोंक के खाई लेवा करू। ऐसी तई मोटाई उटाई जाऊ। बुढ़िया ना देखाई पावे। हाँ, बिटिया। बुढ़िया का आँखी देखे जिन दू। चला। अगर कुछ बोलबो करे तब खूब चढ़ी आवाज बतियाओ तू। हाँ, कह दू अपने भतारे कमाई खात है, हाँ। खोल बहिनी हमारे से। चला, तू सुबह बड़ी बिटिया लिया, तू पतोह वाली हो जाओ। चुप रहा। रखी तोरे मुड़वा पे। अरे गड़िया धरवा, हमारे मुड़वा पे धरवा। हाँ, गड़िया रख दे। वही तो ओली भाई। का है समधिन? हाँ? कैसन नदी गाड़ा ड्राइवर लेके आई हऊ तू? गड़ियावा फुकावना। अब पटाई दे तोरे से ऊपर आवा है। अच्छा, हम गड़ुआ दे, देखा ना हो। अच्छा, है, धरा, धरता का, धरा साइड में। धरा। धरा। पटाई दे तोरे ऊपर आवा है। चलो, धरे, धरे, मतलब, करिए। ई जान ला, हम पदिया ले आया लगा था। कूली समझे हो, ढोआवत हो। आवा बताई दे। देब ना तोहा कहे। ऐसन पटाई देब ना, जाबू करिहैया ना, अरे वाह, करे लगू। अब चल, बैठे, चल, बैठे। जल्दी देखावा, जला। अब आए, वो तो आप तो। कैसे धरा? ए, देखा, हमरा बिटिया के बक्सवा जिन तोड़ द्या। पक्का फोरत है या। जना हीरा मोती रखे हैं। हीरा मोती देखे है या? नहीं, तार बाबू देखे हैं। ए दीदी, इतना जीव जिन छोट करा दीदी। अरे चुप रहा जी, रोवा। चुप रहा। समधिन हो? हाँ। बिटिया जानू एकदम। हाँ, बिटिया जाना। पतोह जिन समझू, बता देत हई, पतोह ना समझा, बिटिया समझा। कदर किहू बिटिया का। चुप रहा दीदी, चुप रहा। बताई, बहुत चिल्लान हो ना। चला ले कूद जा वही गड़हवा में, ज्यादा बस। जा बिटिया पहुँच जाओ, अजी फोन कइ दू। चला हाली से लेके फोन आवत है। ए समधिन। ठंडी लागत है। ए समधिन छिनरा, हाँ। पहुँच जाओ, फोन कइ दू। आय? पहुँच जाऊ, फोन कइ दू। हाँ, चला, टाटा। हाँ, जा, टाटा। अरे बेटे। आ, चुप रहा तू दीदी, जाई दे। का करबू, अब बिटिया पराया धन होबे करत हिन। केतना रोइबू? चला, आवा, चली, बिटिया गई अपने घरे, हम सब चली अपने घरे, चला। चला। आवा।